बताओ तो है कि नहीं? हम नहीं जाए, हम तो बताओ तो है नहीं तू? छी, ससुर। नहीं, नहीं, बताओ, बताओ, के का दिया है? हमका दिया नहीं, पैसा तोरे नहीं है, नहीं, ये रंग लगाई ले। हमारे पास पैसा का ये हुआ है रे, बताओ तो नहीं, बताओ। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? हम चला जाते हैं। सुनता है? नाहीं, हम वही रही। अच्छा बतावा का भा? हमका हार दियाइ द्या, करवा चौथिया है। अरे यार, हमरे पास पैसा वैसा नहीं है। पैसा नहीं है तो हम का करी? हमका तो हरवा दियउबे करबा, तबे तो भूखी रहबे। अरे तो जब जेबवा में पैसवा रहा तब तो हरवा दिया। अरे लाई लिहू सस्ता मस्ता, देखा बितासी उतासी आवत रहा, तुम्हें 10 रुपया वाला लाई के पहिन ला, केहू जान थोड़ी पाई कि हाँ का सोने के या कि चांदी के आटे। अरे हम तो जानत है का, हमका देखावे रे का अथी लेबे का, हमका पहिने का है ना, हमका सोने के चाही तब हम भूखी रहबे। ऐसा है, देखा सिद्धार्थ क अम्मी, एक बार तू का करा जानती है, एक बार पानी चढ़वा के पहिन ल्या, अगली दाईं तोहका सोने के दियाइ दे। नहीं, हमका सोने के चाहिए, हमका और भूखी रहे का है, पता तो है। हमरे पास पैसो तो नहीं ना, कहाँ देखत या, एको रुपया कहूँ कामो धंधा तो नहीं लागत है कि चला जाई कमाई के आई 10 रुपया तोहका दई दे, चला ठीक है काम चल जाए। कहूँ एको रुपया नहीं है, 1000 रुपया बा, अब हमें बताओ के सोना जानत है कि कितना महंगा बाटे, 1 लाख रुपया के ऊपर चला गया है सोना, कहाँ से पैसा लेके आई इतना? हम नहीं जानित, हमका चाहिए, जीएसटी का अथी घट गया है ना, अब सस्ता हो गया है। अरे तो जीएसटी से का लेला दे, का जब जेबवा में भूंजी भांग रहा है तो जब जीएसटी काम आई, जब तोहरे जेबा में एको रुपया रहबे न करी तो जीएसटी कौन काम की आई? मालूम है हमका, लेकिन तब 1 लाख रुपया के नीचे नहीं भवा हुआ सोना, जीएसटी भले लाग गए, कम होइ गवा, ठीक है? हम नहीं जानित, हमका चाही बस। भूखी रहबे का हुआ, ऐसने रहबे का? दे तेरे की, अब का बताई, एको रुपया हइयो नहीं है। चला ठीक है, जात ही देखत ही बाबू के पास होई तो उनसे मांग ले, नहीं तो छोटकऊ है उनसे ले लेबे, ठीक है? हाँ, ठीक है, लेकिन हमका चाही। चला ठीक है। कस यार भैया। हाँ। अरे यार, हम तुहिन के ढूंढते ही रहे यार। का बा, बताओ क्या? असल में यार, करवा चौथ आइ गया है। हाँ, तो बतावा। तो यार, एक आध लाख रुपया होते दे देते, तोहका अगले महीने में हम लौटाइ देबे। अरे यार, दे तो दी, लेकिन हमारे एक शर्त क्या है? बतावा यार, सब कुछ शर्त मानब भाई। अब करवा चौथ है, मेहरारू कहे बा गहना खरीदे खाई, सब कुछ शर्त मानब। बतावा का शर्त ये है? तोहरे सड़ुआइन के बियाह भा है? हाँ भैया, बियाह भा है। तो कही हम पैसा दे देब, लेकिन कही हमरे मुँह ना देख ली फिर। ए यार, अपन सकलिया देखे यार, जना कुकुरे के पूँछ से देखाता है, सड़ुआइन के हमरे मुँह देखबे, एकदम सुंदर परी है हमार सड़ुआइन, ठीक है? 1 लाख रुपयो देते है। आ तो का 1 लाख रुपया लेबे ना का अपन तू? हाँ, तो लेब तो हबे, लेकिन जानते हैं, अब 1 लाख के बियाह 6 महीने में कितना बढ़ा था। अबे इतना इज्जत यहाँ चला जाना है भाई, कहियो घूसा मारा बताई देते हैं। इज्जत रहे तो कहे आया मांगे हमसे। अरे तो मांगे यार, मनई कर्जे के तौर पर नहीं मांगते का पैसा कौड़ी? अब तोसी इतना मांगत है, तू सड़ुआइन मुँह, अपन मुँह देखे है। अरे तो हमार भौजी लगी तो कही दिन तो कहे इतना उखड़ा था। जा फिर। शकल बनरे के जैसे और चला है बड़का ऊ करे खातिर। धान सब पाक गा है, पानी भर गया है, कुछ पता नहीं न केहू का है। बाबू हो। हाँ भैया। देखा था पानी भरा है खेते में। तो का करी? अरे का करबे, का धान काटे के है और का करबे? तो बाबू एक काम करे, तू पनिया उलुच ले, हम घरा बैठे बैठे देखत रहबे। उलुच ले पनिया, पनिया उलुच ले, तू देखा। तो देखा। मारत का है बाबू? मारी नहीं तो का पूजी, एका काटे के है सब धान। अच्छा बाबू, ठीक है, कौनो बात नहीं, कहत ही करवा चौथ आइगा, 1 लाख रुपया दे दे हमका, मेहरारू के लिए उ झुमका बनवावे के बाटे, हार बनवावे के 1 लाख कहाँ से दे, कहाँ दे दे? 1 लाख एको पैसा ना है ना, जा अपन करा जैसे मन होए। धान काटे के है, पाक है, देखत है, का नहीं ख्याल है। जा ठीक है, अपन धान सान काटा, हमसे कौनो मतलब नहीं है, बताइ देते हैं, ठीक है, जा नहीं मतलब है, हमसे तो मतलब बा, हमका तो देखाइन के बा। चला ठीक है, जा अपन एक उल्चा अपन करे, ठीक है, हमका हेरा जिन, हमका पैसा देबे त कटाऊ, नहीं ना कटाऊ। A few moments later. भौजी। हाँ भैया। तो हियाँ चावल बिन दिया हुआँ, भैया गा है, पैसा मांगत हैं सबसे, कहत हैं हार खरीदे खाती। हाँ, वो करवा चौथिया आया है ना। अरे तो हमसे गरन कहने 1 लाख दे दिया। हाँ, हमका 1 लाख रुपये दे दिए, इनका चली बतावा, कहूँ दूसरन का दे दिए बनवाए तो ओका बताइ देते हैं। नाहीं, हमहू कहे रहे ना। अरे वो ठीक है, गाँव में सोनार इतना घूमत है, देखा नहीं, दूसरे के बनवा के दे दिए तो फिर रह जाबू। अब की वैसे नहीं रहबू भूख के। इहो सही कहत है, देहात नहीं। नाहीं, हम कहे हमरे पास नहीं है, लेकिन तो इस दुई चार बार मान ला मजाक उजाक कैलिन, बस ये करे है बस, बाकी देह वह नहीं है। चला ठीक है, आवा तो पूछी कि कहूँ पाएन कि नहीं पाएन। देखा, हमका कुछ कहा जी। नहीं, हम कुछ ना कहबै। हाँ, लेकिन बात तो सही कहा था, गाँव में गा है पैसा हेरे ना उधार। गाँव में उधार गए हैं। नाहीं, ये तो हरवा यार नहीं भरे, हमका हरवा बनवाइ द्या, नहीं तो का करी। कस? कस यार, तू हमरे घरे कैसे? अरे, ऐसे जात रहे यार, कहे ना बैठ जा, बैठ गए हैं। जानत गए हैं? हाँ। इनसे गए, कहे, "भैया, 1 लाख रुपया दे दे यार, तोका एक महीना में हम लौटाई देबै।" लेकिन इन जानता का हमसे डिमांड करेन है? हाँ। बतवाइन लायक नहीं जौन डिमांड करे हैं। तानी से इतना मजाक करे है। का मजाक करे हैं? अरे, वो सब होइ गया, मजाक जौन होइ करान। तो का? सुना। अच्छा, ये सब बात छोड़ा। बात बतावा। हाँ। तू हमरे घरे कैसे? अरे यार, बताओ, ते जात रहे, कहना ऐसे चला, हम कहे हाँ, मैं कहे, भैया बैठा। हाँ। ऐसा है, जौन मनई अपने काम का न रहा, काम में हारे गाड़े काम न दे, उनका दुआरे न बैठावा करा। अच्छा, ये बतावा, जौने कमवा गया, का बा, पैसो पाया? जुआ। ये नहीं तो नहीं दे है। ई बतावा, 1 लाख मांगत है, का महुआ के पत्ता है, का यार हम दे देतो? बाबू से कहे, बाबू से कहे, 50,000 दे दे, उन तो हमका दो तीन झापड़ मरबो है, कहें हमरे घरे कुछ काम धंधा करता है, कुछ नहीं, भगाई देता है हमका। हम ई सब नहीं देत, हमका हार चाहिए। बाप माई नहीं देता है, तो दूसर कैसे केहू देई, बतावा? अब का बताई ना हो, अब की बार ते अपने नैहरवा से पैसवा मंगाई लेता, सोनवा अब की बनवाई दे तो ना उतना दिक्कत रहता है। नहीं तो वहाँ कमा के देत है ना, वो जौन मंगाई ले पैसा वहाँ से। ये बतावा, दहेजवा का कम ले रहन का? दहेजवा तो ले रहन। अरे यार, एक चक्कर का हम तोसी पैसा मांगे कहत है तो पूरा जन्म कुंडली खोल के बैठी बाटू। तो का करी ना खोली? मूड खराब हमका दिया दे बस, हम कुछ ना बोलब। अरे तो अबकी मंगवाइ ले ना पैसवा, का कुछ होइ जाई का? एक बार दइ देही तो दइ देही, होइ का? अगली बार से हम खुदे हर सक्कर तोहका बनवावत रहबै। तो हम और कहा थे का हुआ देत रहा का कमाए? वह सोनार जाता है, "ए भैया, हियाँ ना आवा, मऊ का हार ले आई का है।" अरे यार, अब इहे सोनरवा तो रहन, अब की लागत है हमार पोलिया खुल जाई। आवा भैया जल्दी से। बड़ी गति है। ले आओ भैया, कुर्सी ले आओ। धई दे। हर साल तो लोग दुकानी पे आ जात रहे, अब ये वो नहीं भैया। हाँ? अरे भैया, का कहती दई द, का कहती हरवा, हम का बताऊ, हरवा आइन का ले खाइए है। अरे, छह सात ठो रहन तो बिक गवा है। ये दो तीन पीस बचा है, देखा। अच्छा तो है यार। अच्छा तो है। ले देख, देख मोर रुमालिया, मुँह खोला, मोना। अरे ठीक है, तू लोग ले दे हमार रुमालिया, काहे मोना बांधे है? अरे, गौरम दूर मिलक दे है ना। अच्छा। हाँ। खोलबे रुमलिया? अरे तो तू लोग लेत रहन, देखत तो बाटे ना, का दिक्कत ये है? हाँ, देखत तो है। केहन पहचानी कुछ लागत है। हमारे आदमी है ना, और के है? ले, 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 कौनो दिक्कत नहीं, ले ले। अरे यार, सुनार यार, तू ऐसे अचानक मान जात हो यार, चिन्हते नहीं ना। अरे तो ऐसे न, यार, कुछ पहचाने नहीं लगता है कि मिले ऐसे लेहे रहन ना सोना चांदी। ले देख, वो खोलबे मोना, वो मुंह मुंदे बैठा। अरे शर्मा आता, हम ही खोल देते, ला देख। अरे यार, रह दे। ला देखा भैया, देखा। काहे से चौंका रहा? काहे मोना मुंधा था? अरे यार। खोले। अरे कुछ नहीं यार। देखा। ये जौन है, कल लइ गए रहन दो ठे, का कहते हैं, मंगलसूत्र। एन? हाँ। का? तू यार पहला नंबर हमें दुआरे आया काहे बिना? अरे यार, ऊ के घर रहन, जेकरे के घरे हम। कहाँ के घरे किया रहे? अभी बता। ए यार सोनार भैया, तोसी हाथ जोड़ी केहू का घरे में झगड़ा लड़ाई केहू का हाथ जोड़े ना का, ठीक है, पहले एक ही हमार सुना, तू जरूर गाँव निकले, कौनो मेहरारू दिया है हो गया। ये राहुल ले आ, दो ठे ये ले आ, जा भैया, तुम का देख ले। इनके घर कहाँ का? एका सब पहले रखा, एका सब रखा। पहले बतावा का रही तू के का दिया यार? बतावा। तू आपन ई सामान बेचे आया या केहू घर में झगड़ा लगवाए आया, यहाँ पहले अरे यार, अच्छा ही बतावा, तू हमसे खरीदे है, कल 20,000 देहा है, अब कहे 80,000 बाद में देबे। अरे यार, हम तोका चिन्हबे नहीं करे, तोका आज पहली बार देखे यार, दुआ तू हियाँ यार झगड़ा लगवाता, जा यार, तू हटा, हमरे दुआ भाग जाइए, हट जा। अरे यार, तू ऐसे बात अब तू पहले बतावा, तू पहले बतावा। ये बच्चा इनका समझाई दे यार, ये अरे यार, खरीद चुका है। हमसे 1 लाख रुपया मांगत रहे नहीं खाती, हमका लागत है नहीं पान 20,000 दे तो कन उकई दे। लइका आया, ठीक है। जा फिर अब का करबे, चला यहाँ बैठे। अब तू ही बतावा, अब तो सब जने गए ना, अब बतावा। का बताई? के का खरीदे है? का खरीदे है? हार के का खरीदा? कहा ता दू ठी खरीदे है, के का अरे हम खरीदे है? चिन्हबे नहीं करे, पता नहीं के नहीं, के झूठ बोला रहा है ना? बताओ हमका जल्दी के का खरीदे है? हम नहीं जाए। बताओ तो है कि नहीं? हम नहीं जाए, हम क्यों बताओ तो नहीं, तू बताओ। हम नहीं जाए, हम नहीं जाए। बताओ, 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 व्यक्ति का दिया है, हमका दिया नहीं, पैसा तोरा नहीं है, नहीं ये रंग मंगाई ले। हमरे पास पैसा नहीं है, हमारे दा। बताओ तो नहीं, बताओ। बताओ, जल्दी बताओ। मेरे पास 1 रुपया ना, हम चला जाते घर से। कहाँ चला जाबे? कहाँ चला जाबे? छोड़ दे, बता दे। केका दिया है पहले ओका बताओ। हम नहीं चीनी, झगड़ा लगवा का है। कौनो सोनार झूठ नहीं बोलते हैं, तू बताओ नहीं आ। आज ऊ सही बच्चा आ रहन कहे, तोका बांध के रखा, जब तक करवा चौथ होइ ना जाई, तब तक तोका हम बांध के रखा। ऐसे तू करवा चौथ के दिन चला जाबा, का कहे थी बहाना मार के निकल लेबा, जेका दिया होगा ओकरे के। हम ओका नहीं चिन्हे, जा हम जाते। तू कैसे नहीं चिन्हते, कैसे नहीं चिन्हते आ? धन हो सोनार भैया, तोरे चक्कर में हमार पूरा करवा छौ, निपोरा मदारा सब खतम होइ गवा। जा अब भैया, अरे वीडियो एक बार लाइक जरूर करें, अगर वीडियो अच्छा लाग होए तो आप लोग सपोर्ट करा जरूर, चैनल का आप लोग सब्सक्राइब कर लिया, लाइक शेयर कमेंट आप लोग जरूर करा कि वीडियो आप लोग का कैसा लाग। हम लोग एक बेहतर कहानी बनाए हैं भाई, अगर आप लोग की कहानी में थोड़ा भी इंटरेस्ट आए होए तो भाई एक लाइक जरूर कर दिया। चला, धन्यवाद।